अरे चल जा, नहीं तो बहन तोका हम उठाए के बहाए देब दुआरे। चूल्हा चाली चली गए तब दुआरे। बतावत हा, जलत नहीं है। काहे ना जलती है? मारी का दू तीन लाते का? चूल्ही चूल्हा जाए, ओहो मोर हेला। जिन जलाए, जिन जलाए ससुरी। जब देखा तब गैस खतम कई डावत ही। हम ना भराउब गैस अब। जा चूल्ही चूल्हा। काहे गैसिया नहीं जलत है? का भवा ए काम? ठंडी लग गई का? सुनत हा? ए, कहा तही गैसिया जलत नहीं है? आए के तनिक देखबे का? खतम तो नहीं होइ गए है? हम तब परेशान ही, सुनत नहीं है। गैस हमका लागत खतम होइ गए है। अबहिन कहा तो छिनछिनाबो करिहैं, बिगड़बो करिहैं अबहिन हमका। सुनत हा? ये देखा हो, गैसिया खराब होइ गया है। जाइन के पड़ी हमका लागत है, ये कतहु बिजी हुइहैं, सुनत नहीं है। कौनो काम कहा तो एकदम सुनते नहीं, चाहे सिलेंडर फट गया, चाहे हम मर जाई, सुनते नहीं। अरे यार, हम तोहका बतावत ही, तू पहले कान खोल के सुन दिया तो। हाँ, गचर गचर ना भी, हाँ, सुन नहीं पावत हा। अरे कहत ही हमार, हम एकदम अपने गांव से पूरा वोट लेके चलत ही। तुहू अपने गांव से हमका देवावा, तब मामला ठीक रहे। पूरी बात सुनते नहीं, गचर गचर नाधे लागत है। यार, पहले पूरी बात सुना तू हमार। हर चौराहे पर हमारा पोस्टर लगा है, बैनर, चुनाव रैली होत है, साइकिल रैली, रथ यात्रा, सब करे तो ही। बस अब टिकट मिल के, मिले वाला है। हे, सुनत हा, कहत ही गैसिया पता ना काहे जलत नहीं है। अगर तोहका कहत ही प्रचार में मनई कम हो तो हम हियां से दू चार लौंडा भेज दी, कहा सुखवा के भेज दी, नहीं तो पुत्ती लाल का, यादव तो बहुत समझदार है, हाँ, कहा इन्हें के भेज दी। अरे जेका कहा तू ओका भेज दी, लेकिन प्रचार में कमी ना होए के चाही, तोका हम बताई साफ। ए, सुनत हा, कहत ही गैसिया जलत नहीं है। चला ओका देख ले, काहे ना जलती है, खाना बने का है। अरे नेताजी, 1 मिनट होल्ड वा, होल्ड वा, रुका, देखत ही केहू आया है, 1 मिनट रुका, हाँ, रुका, हाँ, बतावा, का समस्या है, कहाँ है? जब हमारे कौनो इम्पोर्टेंट मीटिंग चली नहीं, ये तुरंत पहुँच गई है। सुनत हा, सुनत हा, सुनावा, का सुने का है? का लिख के लाए है, जौन सुनावे चलती है? बतावा, का भा है तोहका? इतनी इम्पोर्टेंट मीटिंग चलती है, चुनाव में हार जाब, सब पैसा हमारे पानी में चला जाए। हाँ, बतावा का भा? जब देखा तब तोहका चुनावे के लगी रहत है। कहत ही, हम यहाँ एक कब से कहत ही, कहत ही गैस नहीं जलती है, गैस नहीं जलती है, एका सुनात नहीं है, न जले त खानो न बनाऊ, फिर खाए आई है चुनाव प्रचार कई लिहा फिर। हमका लागत यह गैस खतम होइ गया है, चल के देख ले का भा है। अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो, अरे राम हो, गैस खतम। अरे मोरे माई हो, का कहत है? देखे न होबे, सही जलाए ना पावत है। रुक, हम चलत ही। हाँ नेताजी, कहत ही कि बहुत बड़ा विवाद होइ गया है, मारपीट होइ गया है, अस्पताल लिया जात ही। कहत ही, तोका हम 10 मिनट बाद फोन करत ही, तू प्रचार करे रहा, जरूरत हो सुखवा के लगे फोन कर लिहा, हम इनका अस्पताल ले जात ही, अब तनिक देर फोन जिन करा। ठीक है नेताजी, राम राम, राम राम। का रे पड़वा के माई, सही सही खतम होइ गया है। अरे राम हो, जलाई देखे रहे कि नाहीं? जलाई ना तो तू माचिस मार के जला रहू कि लाइटर लगाए रहू? केथा जलावत रहू? काहे जली नहीं? रुका चलत ही देखा। हम बहुत बार जलाए लेकिन जली नहीं, माचिसो जलाए तबो ना जली। हमका लागत खतम होइ गया है। अरे पड़वा के माई, ऐसे जिन बोल। अरे ऐसे जिन बोल, नहीं त हमरे हार्ट अटैक आइ जाए। अरे राम हो, इतनी महंग गैस यहाँ। अबे अगले महीना भराए रहे। अरे मोरे माई हो, ऐसे जिन बोल। चल पहले देखी, चल पहले देखी का भा है। अरे राम हो, अगर भाई खतम होइ गयो होए तब तो हम मर जाब, मर जाब हम, हम गैस ना भरा पाऊ भाई। अरे भाई, अगली ना उधार लेके भराए रहे, फिर खतम होइ गए गैस। अरे राम हो। अरे चल के देखा, मान ले हम जलाए न पावत होई गैसिया हो, चल के देखत नहीं आ, यहीं खड़ा होए के हाय राम, हाय राम करत हा। चल के देख ले, का हम गैसिया खाई के पी ले। हाँ, चला देख ले ना। हाँ, ठीक कहत है पड़वा के माई। हाँ, जलाए ना पावते तै। हाँ, ठीक है। हाँ, चल, चल, चल जल्दी। हाँ, जल्दी चल देखी। हे भगवान, हे भगवान, गैस ना खतम हो, हे भगवान, ना खतम हो गैस। हम तो कहत ही पहले उठाए के देख ला, अगर हल्की लागत होए तो समझ ले खतम होइ गया है। हाँ, तो नहीं तो फिर कतहूँ खराब होइ गयो होए। पहले उठाए के देख ला। तू अहू पागल, तोहका जलावे ना आवत। कहत ही, पहले गैस उठाए के ना देखा, पहले जलाए के चेक करा, पता लाग जल गया तो, नहीं फिर बाद में उठाए के देखा। वैसे हमारे डेर लागत गया है, बाईं आँख फरकत गया है, हमका लागत है गैस खतम होइ चुकी है का। रुका, माचिस कहाँ बा? लाओ पहिले जलाए के चेक करी एका। जल जा, जल जा, हे गैस, जल जा, जल जा, जल जा। ओका बड़कवा सिलेंडर लाओ, जल जा, जल जा, जल जा। लागत है हमहू ना जलाए पाइत। सुखवा के बोलाई का? सुखवा सब काम कइ लेत है यार, वही काजा बोलाइत, जलावत। लागत है हमहू ना जलाए पाइत, जलते नहीं है। तोहका हम कहत ही शांति में खड़ी रहा, नहीं त बहिन जौन बनिहवा मुँह मारब, जाए के गिरबू बहिन दुआरे खट दे। बतावत यहाँ जाई भराए लाई, इनके बाबू लाए के धरे रहेन, पैसा इनके बाबू दीन है, अगली दाँव उधार लेके भराए रहे, अबे उधार ना पटा है, गैस खतम होइ गया है। शांति में चुपचाप खड़ी रहा बस, जितना हम तोहका बताई, नहीं त बहिन फिर ठीक होए ना। अरे जल जा, नहीं त बहिन तोहका हम उठाए के बहाए देब दुआरे, चूल्हा चाहली चली गए तब दुआरे। बतावत हा, जलत नहीं है, काहे ना जलती है? मारी का दू तीन लाते का? चूल्ही चूल्हा जाए ओह मुर हेला, जिन जलाए, जिन जलाए ससुरी, जब देखा तब गैस खतम कइ डावत ही, हम ना भराउब गैस अब। जा चूल्ही चूल्हा मुर। अरे हमार गैसिया जिन तोड़ा, के सब खनवा बनाऊ। अरे लतवा से जिन मारा। तोहका हम कहत ही तू शांति में खड़ी रहा, नहीं त बहिन दुई लात देब, खटखटाए के जाए कहीं दुआरे बैठ के रोबू, बता देत ही। सब गैस खतम कइ जावत यहाँ। फर्जी गैस चला के अम्मा से वीडियो कॉल बात करथी। सारी गैस खतम होइ गया है। जाने भैया, एकैती गैस चलाए के अपने अम्मा से, दीदी से, सबसे वीडियो कॉल पे बात करे बैठ जइहैं। बात करिहैं 1 घंटा, वो 1 घंटा गैस फर्जी जले। अबे कल आके बुताए है, बतावत यहाँ गैस खतम होइ गए। अब एका हम जाई भराई के लेके आई, नहीं तो खानो ना बने, भूखे मरी हम। हाँ, गैस जलाए के वीडियो कॉल पे बात करत ही। अब खतम होइ गया है तो नेनुआ से मुँह बनाए खड़ी होइ गए हैं। के भरावे? उधार लेके अगली दाँव भराए रहे, अबे तक उधार ना दे पाए ही, गैस फिर खतम होइ गया है। चलिए, एक तो इतनी महंग गैस यह है, भरावत कहीं सारे के हालत पतली होइ जाती है। सब जलत रही, झूठ जिन बोला। ऊपर रखे रहे दाल, दाल चुरत रही, जौन आइके बंद कर दी रहा। बतावत हा, भैया, ऐसे हमारे बेइज्जती करता है। जाने भैया, दाल रखे रहे, वो चुरत रही, आइके गैस बंद कर दे, कहेन गैस बचावा, दाल आधी कच्ची रही, कल कच्ची दाल खाए रहे। बतावत हा, हाँ, वीडियो कॉल पे बात ना करी हम, रोक दे। पर्वत भाई, तोहका हम बताई एक जुगाड़। तू अपने अम्मा के लगे फोन कइ द्या, कहि द्या वो हमसे लड़े हैं, गैस खतम होइ गया है, खाना हमरे भूख लागी है, हमका गैस के पैसा भेज दें। लगाओ अपने अम्मा के लगे फोन, अपने अम्मा से पैसा मंगाओ। पैसा वैसा है नहीं, गैस भराए ना पाऊ, कि तो लकड़ी पे चूल्हा पे बनवा, कि तो अपने अम्मा के लगे फोन लगावा। लगाए के कहि द्या भेज दे 1,500-2 हजार रुपया। कहि द्या घरे का राशन खतम है, गैस खतम है। हाँ, दन्न दे भेज दिए। तई रोई रोई बात करबू, सोचिए सही सही झगड़ा भया। लगाओ, फोन लगाओ, लगाओ। चूल्हा तो नहीं है, कहाँ लकड़िया है, केथा बनाऊ? लकड़ी उतना आया है, सब तो खतम होइ गया है। रुका, हमका लागत है अम्मा के लगे फोने लगावे के पड़े। कहि दी अम्मा 2000 गूगल पे कइ दे, पैसा है नहीं। ये करइन के पड़े, इनके पास एक फूटी कौड़ी ना है, पूरा दिन बैठ के सोवत हैं, ई नहीं कि जाए कतहूँ नौकरी फाटा करें, यहाँ लड़ा रहत हैं। अरे पर्वत भाई, लगाए दिहिस दिमाग की। हाँ, तो हमार दिमाग रहा ना। फोन लगाओ, कह दे अम्मा गूगल पे मार दे ही हमरे मोबाइल पे। झन्न दे जाए गैस भरा लाई। गैस खतम होइ गया है। देखा भैया, पैसा का जुगाड़ कइ लेहे कि अब जाई गैस भराई। करा पहले हम चाय पान, फिर देखा चाही बा। यार, पैसा तो व्यवस्था होइ गए, अब एका लाई कैसे जाई? कौनो देखात नहीं है यार। अरे केहू वहाँ हो? अरे तनिक मदद कइ द्या हमार। हाँ, तनिक ये सिलेंडरवा पहुँचा दे तो। हाँ, केहू वहाँ? कौनो न सुनी है सारे। हाँ, का करी हम? लागत है का पीठी पे लाद के लेके जाइन के पड़े हमका। सारे के जतने के गैस नहीं उतने के हमारे पीठ टूट जाए भाई। का करी, कौनो कुछ देखात नहीं है। अरे मोरे माई हो, बहुत गरू है यार। भराए लेब तो कैसे लेके आउब यार? लागत है हम यहीं के नीचे दबाई जाब। का बताई यार, हम करत रही टिकाव, होए लागत है काव। लड़त रहे, चुनाव के तैयारी करत रहे, भरावे जात ही अब गैस। जे देखे हमका कहे, "अच्छा काम शुरू कर दीन है बनवारी पांड़े, हमें नहीं से सिलेंडर मंगवावा करब, 10-20 पकड़ा देब।" अच्छी बेइज्जती यहाँ यार हमारे। यार भैया जल्दी हियाँ से भागी यार, नहीं तो जैसी अगले दाएं सिलेंडरवा को उधार ली रहे, ओके घरा यहीं कतहूँ है। देख ले तो कहे सिलेंडर पहले यहीं धरा, पैसा लेके आया तो सिलेंडर लेके जाया। जल्दी भाई भागी, नहीं तो देखे के बाद तो रोकाई ले ले। अबे तक मिला ना यही, एक महीना हो गया है। सोचत ही पैसो न दी। आ गया सुखे बेटवा, हम जानत रहे यार, तू बनवारी के दर्द न सह पउब्या। आ गया ना, यार ये कहत ही सुखे बेटवा यार, ये पहुँचा देता यार, एजेंसिया पे चल के भरा लीत यार, ये पहुँचा देता यार सुखे। अरे भैया, हम खुदे जात ही बंगाली डॉक्टर खिया, ले कहा दवाई। अरे बहुत बीमार चलत ही हो, अब बड़ी कमजोरी है, जात ही बंगाली डॉक्टर खिया। चाहे मौत होए तोरी सुखा की, तब काहे सारे रुके, चला गा होत्या, खुरपा एस मुँह ले, चला जाए कहन, तब काहे रुकी गया? हैं? नाय लई चले कहे तो तू सारे जिंदगी भर बंगाली खिया रहबे अब। अरे भैया, हमका देर होत गया है हो, हम जात ही। अरे सुन सुखा, सुखा, चल तोका हम एक बंडल बीड़ी, एक बीरा पान खिलाऊ। पहुँचा दे सुखवा। अरे यार, बहुत गरू है यार। पहुँचा दे सुखे, ए सुखलाल, पहुँचा दे यार। देखा भैया, जब सारे के चापे खो तो बनवारी के सारे पीछा ना छोड़ा। आज कहत ही सिलेंडर पहुँचावे तो कहत है हम जात ही बंगाली खिया, कमजोरी छाए है। तू सारे ऐसे मरबे तोरी सुखा की, हैं?